सुनाया। ई पाठ आज पढ़ाई दी हमें वह फुलगेना हमरे, जे हमरे पैसा के दम पर पलत रही 4 साल से, जेका देख देख हम बड़ा भएन, उमिर में हमसे बड़ी रही, लेकिन जीव फार के उनका प्यार किहन हम। सोचेन एक दिन बड़ा होइ जाब तो इनका हासिल कइ देब। आज लइके गयन शादी कइ प्रपोजल, तुरंतइ रिजेक्ट कइ दिहीं। कहा थी, "ए कल्लू, तू हम्मे बहुत प्यार किहा, ओकरे लिए धन्यवाद। हमहू तुहका प्यार किहेन, ओकरे लिए हम्मे धन्यवाद। लेकिन कभौ हम तुहका अपन पति नाई बनाए सकित और ना कभौ तोहार हम पत्नी बन सकित ही। काहे से कि प्रेमिका का अगर पत्नी बनाए ल्या, त जीवन जहन्नुम होइ जात है।" अब हमरे यही नाई बात समझ में आवत कि पत्नी बने पर कवन जहन्नुम होइ जात है। भला जेका देखे के ताईं हम रोज तरसी थी, जेकरे साथे रहै के लिए एक एक पल हेरी थी, जेका एक झलक देखे ताईं गली मोहल्ला काँड़त रही थी, उ जो हमरे घर में आ जाए तो हमें कतनी आसानी होइ जाए। हम तो समझिन नाई पावत ही कि का अंतर होत है प्रेमिका और पत्नी मा। ला अपने बड़के बप्पा से पूछी, वह यह मामले के बहुत बड़ा खिलाड़ी हैं। ला देखी का कहत हैं हमार बड़के बप्पा। होइ सकत है फुलगेना अपने जगह पर सही हुए। काहे से भइया, जेका प्यार करा ना, ओके हर बात सही न लागत, चाहे उ डाँटी उ दिए तबो नीक लागत है। अब देखी थी बड़के बप्पा का बुलाए के। ए बड़के बप्पा, बड़के बप्पा, कहाँ हो? का बे कल्लुआ, काहे नर्री फाड़े डारत है सबेरे सबेरे? अब क्या उजड़े चमन भा हा, का मामला होइगा? तोहार माई कूटी तुहका कि कहूँ फुलगेनवा लाते मारी? देखे भइया लोग, तुरंत भापि गए कि अगर माई मारे होइहैं तो मारे होइहैं, नाहीं तो फुलगेनवा वाला मामला। यही के ताईं कहत रहेन, हमार बड़के बप्पा यह मामले के बहुत बड़ा खिलाड़ी हैं, तुरंत मैटर समझ जात हैं। अब इनही के रक्त संबंध हमसे है, इनही के खून के संबंध जानिला, जैसे एक ठी जेनेटिक बीमारी होत है, ट्रांसफर होत है, तो कुल खानदान में एक आध जने निकरत हैं, तो वही पीछे लड़के वैसे एक ठी निकर जात, वैसे हम निकर गा ही, इनही का हम परा ही। बस रंगवा अपने बाप वाला पाए ही, कौनो बात ही नाई ना। ला पूछी थी, देखी थी महाराज गुरुजी यह मामले का का बतावत हैं हमका। का भा बे, कस सुअर यस मुँह बनाए है, बताओ। बड़के बप्पा, एक बड़े चक्कर में फंस गएन हम। अरे हमें सब पता है, महतारी के मारे तो तू एतरे बड़े चक्कर में नाई फंसे वाला है। तू सीधी सीधी बात बतावा, आज फुलगेना तुहका का जवाब देहे यहाँ? बप्पा, तू तो जैसे पंडित ज्ञानी हो, अंतर्यामी, तोहार दूरदृष्टि अतरा काम करत है। आज हमका फुलगेना ई जवाब दइ दिही और तुहें कैसे पता लाग गा? खैर, मोची के निगाह जूतिन पर होत है। जे जौने लाइन के मनई रहत, वह लाइन के बात ओकरे जल्दी समझ में आइ जात है। अब आपो के जियरा प जवन बीतत वह है, हमरो बीतत है। अरे कल्लू बेटवा, हम मनोविज्ञान पढ़े ही प्रेम शास्त्र में। हम लोग के शकल देख के बताए सकी थी कि एकरे लाइफ में, एकरे प्रेम कहानी में का चलत है। वह बात यह है, यही से जान गए। बतावा आज कवन जवाब लइके आए हैं उनसे? ए बप्पा, कहीं हम उनसे कहन कि तू शादी कइला हमसे, अब हम तोहरे बिना नाहीं रह सके। तो कहीं एक बात सुना कल्लू, तू हम्मे प्यार किया ओकरे लिए धन्यवाद, हम तुहें प्यार कियन ओकरे लिए धन्यवाद। अतरे दिन दूनो जने साथे रहेन, लेकिन कभो तुहसे विवाह ना कर पइबे। काहे से प्रेमिका का पत्नी नाय बनावे चाही, नाय जिंदगी जहन्नुम बन जात है। और उदाहरण दी कि जैसे भगवान कृष्ण चाहते तो राधा जी से विवाह कइ लेते, लेकिन यही कारण से वह नाय किहे कि उनका प्रेम बना रहे, उनका व्यवहार बना रहे। और जौने दिन हम तोहार पत्नी बन जाब ना, वह दिन तोहरो जिंदगी जहन्नुम बन जाए, हमरो। यही लिए तू दिल पर पत्थर रख के भुलाए जा और हमहू भूल जाई। हमार तोहार प्रेम कहानी अमर रहे। बताओ बप्पा, ई कहाँ का न्याव है? रिचार्ज महंगा होइ गया, तब्बो अबे तक रिचार्ज करावत ही। आज 5-6 साल से वो हमरे पैसा पलत यहाँ, ऐसे कैसे छोड़ दी? देखा, ओके बात अपने जगह पर राइट है, उ ठीक कहत ही। कभौ नाई बनावे के चाही प्रेमिका का पत्नी, काहे से कि जिंदगी जहन्नुम सही में बन जात है। जहे करे साथे रोज रहे लागा, वही से तोहार बेटवा संबंध खराब रहे लागे। तो जब पत्नी के साथे तू रोज रहत हा, संबंध खराब है, तो वही के स्थान जब प्रेमिका लइ ले ना, तबो खराब हो जाए। यही लिए मना किहे हुए। अच्छा, एक बात बतावा बप्पा, प्रेमिका और पत्नी में अंतर का होत है? आज हमें सही सही समझाए द्या, तब हमें फुलगेना के बात समझ में आए, ना ना आए। सुना फिर, जब सुनाए चाहत हा, पत्नी आय आयुर्वेदिक दवाई, जवन धीरे धीरे असर करत है, बीमारी का जड़ से खतम करत है, और तो और लंबे समय तक चलत है। और प्रेमिका आय एलोपैथिक दवाई, यानी अंग्रेजी दवाई, जवन तुरंत रिएक्ट करत है, और तो और फायदा जल्दी से कई दियत है, जल्दी से सुखव दई दियत है, लेकिन वकै साइड इफेक्टो बहुत होत है। तो आप जान लिए कि पत्नी आय आयुर्वेदिक दवाई, जवन लंबे समय तक चलत, प्रेमिका आय एलोपैथिक दवाई, जवन तुरंत रिएक्ट करत है और वो आपन साइड इफेक्टो दियत है। अब समझ में आइ गया ना तोहरे कि और ढंग से समझाई? यानी बप्पा, प्रेम करे के साइड इफेक्ट होत है, प्रेमो के साइड इफेक्ट होत है। यानी वे घरे जब आइ जइहें तब नुकसान करिहें। एके कहे के मतलब तो यह भा कि जैसे दवैया खाए ला तब नुकसान होत है, वैसे जब आइ जइहें हमरे जीवन में रहे लगिहें तब नुकसान करिहें। बिल्कुल, बिल्कुल, एक बात जान ला कल्लू, प्रेमिका का मनई जीव से ज्यादा मोहात है, ओकरे खिलाफ एक शब्द बोल ना पावत, दब के रहत है। और जो तोहरे घर मा उ आइ गए, तो तुहका दबाए के राखे, एक्को फैसला तोहार ना चले, जवन चाहे वह करे मनमानी। यह साइड इफेक्ट हुए कि तू ओके गुलाम बन के रह जाब्या और पत्नी पर तू हुकूमत करत है, प्रेमिका पर हुकूमत ना कर सकत्या। यह साइड इफेक्ट है। भैया लोग, अगर हमार बात सही हुए तो कमेंट में जरूर बताइहें वीडियो कैसा लगा।